भगत का दूर करा परेशानी। कहो। भगत आइल तोहरे दुआरिया ना। यारे पूजा ये महतारिया ना। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग, राम राम। कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। और आशा करते हैं सब बहुत मस्त होइहैं। तो भैया रे, आप सब कैसे बाटेन का कमेंट में ज़रूर बताइए। ना बेटा, ओका ना खाए के चाही बब्बू, एका ना खाए जात लल्ला, एका फेंका, पस्ते करा, पस्ते कैला, पस्ते कैला बाबू, अन्ना करबे? कैला लल्ला। सूतर पहिने बाटा? हाँ। चेनिया तो खोल डाए बाटा बाबू अपन। चेनिया बंद करा लल्ला। ऊपर मुँह बंद करा। हाँ, बंद करा। एका खोल दे, ना, एका बंद करा। हाँ? बंद कर दे, बंद करा बेटा, हियाँ आवा हमरे में घूमा। अब बंद करा, हिचा, हिचा, एका, एका हिचा, एका हिचा, बंद होइ जाए, हिचा। और हिचा। रहा दे, चल बुआ के ले आ, चल बुआ के ले। तो भैया रे, इनका स्वेटर पहिने बाटिन, चैन खोल देहे बाटिन। तो आप सबका हम देखावत ही अपने दीदी का। का कर बाटू दीदी? फोन चलावत है। फोन चलावत बाटू? का भा? धूप निकली रही, बैठे बैठे धूप लेत रहे, उबली लाग गई रही, हमके मोबाइल देख ले थोड़ी देर। चिज्जी? चिज्जी, वहाँ पापा लगे बा बेटा, पापा गाड़ी जात बाटे दुई चार चक्का से। जा देखा, जा। गुनगुन मौकलौबू चिज्जी का? चिज्जी मौकलौबू? वाह, गाड़ी आवत है चार चक्का। और? और सब बढ़िया बा, तू आपन बताओ। कहाँ घूमत या मोबाइल लेके? कतो ना घूमत रहे, ऐसे हमके ला तनिक ब्लॉग बनाए लिया। पता नहीं लागत कि भगवान सामान हो यहाँ। तो भगवान अब जाए वाला बाटे। हाँ, यही खातिर तो। भैया, आज कुल पता ना लागत बा, भगवान जाए वाला बाटेन कि आवे वाला बाटेन, जब देखा टाइम तक के अंधियार होइ जात रहन ना, आज अबे दिन देखात है, धूप निकली है, ई खातिर कल से धूप निकलत है, ई खातिर दिन थोड़ा जाना है। तो भैया रे, आप सबको पता है, ठंडी 2 दिन से कम बा, और तो बहुत ज्यादा ठंडी पड़त रही से। भाई, ओकरा खोस देता है। तो साइकिल टार दा, साइकिल। साइकिल टार। केगा बोलावत बाटे? डब्बू? तो सास वा साइकिल बा, सत्यम आवत हाँ वहीं। गाड़ी आवत है, गाड़ी बोलावत। गाड़ी लेके आवत बाटे का? का भा? सब कहाँ गए रहन घूमे? सब गए रहन, हियाँ से निकरेन गाड़ी लेके सीखे खातिर। उसरे, उसरे गएन, तुहाँ मैच होत रहन, मैच खेले लागेन। हे जीजा रे, गाड़ी सीखे गए रहने, तो मैच खेले लागे। चाचा मैच खेलते हैं। जब वो मैचे होत रहन तो कहाँ सीखी है गड़िया? कहाँ दौड़ई है मनइया? तो मैचो पे थोड़ी होता। काव खात बाटे शशांक? ग्राउंड पे तो होत रहन। काव खात बाटे? होता तो किनारे किनारे दौड़े है, बीच में दौड़े। आ? चिच्ची खात बाटे? ढूढ़ी। ओका काव कहत हन? ओका काव कहत हन? ठूरी? हाँ। ठूरी? हाँ। तो भैया रे, कहत बाटे ढूढ़ी, मगर इनका थूड़ी बनत बा। तो उहे हम कहते थूड़ी, तो कहत बाटे नहीं, ढूढ़ी। ठूढ़ी। काव खात बाटे बेटा? हाँ? भाई, काव खाता बतावा? का बाबू? चिज्जी ना हो, ढूढ़ी या। चिज्जी या? का बाटे ढूढ़ी? बोला। चिज्जी है? हाँ? अच्छा, नानी से बतलाए ले। दूरी आवे में मजे टाइम लागत। नानी से बतलाए ले। बोला। लेकिन कल जैसे लाग का ले बाटे बब्बू? आवत की ना? हाँ। जात के बहुत ज्यादा टाइम लागे लौटाने। रास्ता साफ रही ना। रास्ता साफ रही वजह से। आजा, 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 आजा। आजा। हाँ, रुको, आवत हूँ। तो भैया, आप सबका अगर हमारा ब्लॉग अच्छा लाग होए तो लाइक करिए, शेयर करिए और कमेंट करिए। और घाम में बैठ के घाम ले लेइहे, काहे से ढेर दिन बाद निकला है। हाँ, ऐसे 4 दिन घाम लाग जाए ना, मुनो करिए होइ जाए। तो हो तो जाए, लेकिन घमो अच्छा लागत ना, आज सारा दिन घामन में बीता है। मगर भैया रे, पहचानबे न करिए तो। नाही, सब, अरे तनी चेहरा काला देखाए और का पहचानिए तो भैया, सकलिए उहे रहे। एका का कर? बैग में रख ले। हाँ। ये जीजा रे आई गइन गाड़ी लेके घूम के। वीडियो बनाए के सब जने आई चुका बाटे न, वीडियो बनावत रहे, वीडियो कंप्लीट हो चुका बाटे। तो अब देखा का करत हैं, घरे जात हैं कि कुछ पार्टी करे जात हैं। ये हमार लेके आवा। का? जैकेट वैकेट लाओ पहन। खड़े जा। और? और सब बढ़िया बा, का बताई अपने दिल के हाल। हाँ, कुछ ज्यादा ठंडी ना लागत है? ठंडी ना बा। घामे में बैठी है, मतलब दोपहर भा है, लेकिन अबे तोरे ठंडी लागत है, आय? हम का करी माँ, ठंडी जात ना है। बहुत ज्यादा जड़हिया लागत बा। स्वेटर पहन ले हो तू फिर। स्वेटर धो दिने, सुखान ना बा। गेहूं बनावत रहे, तुहू चली आओ, उही में बनवावे। बोलू ना, चम्मार खोला रही तो बोला के लेके चली आओ, कहाँ बाटे चली आओ। असल में ना, अबकी गेहुआ हुए बारिश हो, हे गुनगुन हियाँ आवा। छोड़ा, ओकर बोरिया छोड़ा। ले ले बेटा, जा। अबकी ना गेहुआ काटल आए भरन ना, तो उहे बारिश होइ गए रही ना। गेहुआ उचर गया रहन, बहुत ज्यादा माटी हा, अकेल बनवत बनवत उबिये ही लाग जात है। ई बिना हमके चलबू बनवाए लेबू, सहराई जाए कुछ। नंद कहते ना, भौजाई परसन ताप करत है, वैसे तू भाटू। नाई बच्ची, परसन ताप ना करी, तो परसन ताप करत होत ना, भैया रे कमेंट ना करतन, तोरी सबके तरह नंद भौजाई अब के जमाना में ना रहती। ना तो बतावा, केहू जानत ना हो, हम सब नंद भौजाई सब बहिने बहिन जानत हैं अक्सर कई के। तो भैया अरे अकेले बनावे जात रहे गेहूँ, अकेले हम थक जाई, तो बिना बहुत ज्यादा है गेहूँ माटी है। तो हमके भाभी चला बनवाए ला जल्दी से, खातिर ना अबे गजरिया खेलुआ बनावे के बा। हाँ, काम से पोर्शन ना देबे, काम बताए देबू, तो आज सब घूमे गा, हाँ, का होता है, वीडियो अपलोड कर दीन गया, सारा टाइमो तो ना पास होए, का कर तू फिर बतावा वही। सही बात। सारा नेट खत्म हो गया है, ना सो तो मोबाइल में देख तू। एक लेबे? ओका हमका लावा, एका सूप लावा। गुनगुन, पूरी खाबू? आय? हेलुआ खाबू गजरी के? आय? हाँ। देखू भैया, मुँहना में न मार दो। गुन्नू का लगाए बाटे बेटा? का लगाए हा? ई का बाई? आय? गाली, पता नहीं। हैं? गाली नवा लाली या। गाली लगाए हैं। का लगाया बेटवा, गाली की लाली? फिर से बताओ बेटी, का लगाए बाटे? गाली लाली। ए, गदेला कितना अच्छा बोला तू ना। गदेला चाहे जौन चीज बोला था, सुने में बहुत अच्छा लागा। ले। और ये देखा, लिपस्टिक लगाए हैं, पूछत ही का लगाया, तो कहती हैं गाली। या, बिकना लग गेहूं झारे जाती हैं। चाहे जब करे लाए हुए तो नवा करे फिर। ये या बेटी है, अकेले में। झारा, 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 कैसे झारा जात, झारा? कैसे, कैसे? ऐसे। जाना तो माँ बेटी है। ए, तेरी की। हाँ, बेटू, झार ले तो। हाँ, हाँ, झारा। और झारा। झर गया? हाँ? माटी निकल गया सब? मटर? हाँ, बेटवा, मटर है मना। तो भैया, अरे, हम सब गेहूं बनावत है, गेहूं बना ली, फिर चलते ही गजरी खेलुआ बनावे। ऐसे ओढ़ारा जात ना? हाँ। अब ओढ़ारे कोनो कामे ना लागत। हमहू से ना बनते ओढ़ारत, लेकिन। हमसे ओढ़ारत बन जात, मगर ई केरावे ना बनत। नहीं, हम तो केरावे सीख ले। पहले ना धान कुट्टी में दरावा जात रहा न धान उन ना, तो मतलब बहुत ज्यादा धान रहत रहा, यही वजह से सीख ले रहे। और अब खान राइस मिल में दरावा जात हो तो हमरो न सहूर होत है। मगर कोनो कोनो राइस मिल में धनवा रह जात है। वो तो अपन मर्जी, अब उ जब धान हटत है ना तो पॉलिश ज्यादा मारत है तो धान ना रहत है। अगर जब धान रहत है तो पॉलिश कम मारे रहत है, वह आटे से। हाँ भैया, पछोरी गेहूं नहीं, सब कहें कि गेहूं ना पछोरे, वीडियो बना। नहीं, जल्दी जल्दी पछोर ले, गुनगुन, हियाँ आवा। ना गिर जाबे बेटा। आवा या चिज्जू ले। ले चिज्जू। ए गुन्नू, ए मटर, ए मटर, ए मटर, मटर। वहाँ चल, हरे हुआं से बोलावत यहाँ उघाय आटे। ए बोलावा ना, ना गिर पानी ये छते पर से, आ जाए था, इधर आ। ई ठाइस बोलाओ दीदी का, ई ठाइस बोलाओ। ई ठाइस बोलाओ दीदी का। कहदा आ जा जीदू। बोलावा, दीदी को बोलावा। कहदा आ जा जीदू, दीदू। बोलावा। हैं? जब आएगी। जा फिर। जा फिर खेला। ठीक है भैया, अरे हम सब गेहूं बना ली जल्दी जल्दी, ओकरे बाद आप सबका चलते ही देखाई थे। वही गजरी खेलुआ बनावे का है, सब घूमे गा, हमारा सबको टाइम ना पास होत रही, तो हम कहे आज गेहूं बना ली और गाजर कई दिन से रखे ही, तो आज दूध वूध आ रहन है, तो रिश्तेदारी से आ रहन है। हम कहे चली आज गजरी क हलुआ बनाए डाई, जहिया आवे सब तो खाएँ आराम से।